मन कर सिलावट पे लोढ़ा से कूच दी जवानी रजऊ। मन कर सिलावट पे लोढ़ा से कूच दी जवानी रजऊ। आइ गयो, जब तू आइ गयो है तो लियो, सुन लियो अबे। मन कर सिलावट पे लोढ़ा से कूच दी जवानी रजऊ। कौना सवत संग काटा तारा चानी, लगा के मच्छरदानी रजऊ। हो कौना मेहर संग काटा तारा चानी, लगा के मच्छरदानी रजऊ। ए रजऊ, सुनो न हो। मन कर सिलावट पे लोढ़ा से कूच दी जवानी रजऊ। कौना सवत संगे काटा तारा चानी, लगा के मच्छरदानी रजऊ। हो कौना मेहर संगे काटा तारा चानी, लगा के मच्छरदानी रजऊ। जाए रहा ललका बहिनी, कहाँ चल गई हैं हो तोहार रजऊ जी, जौन तू यही लेखा गाना गाए दिहिउ है? देख ले बड़की बहिनी, देखो, दीपावली, दीपावली नक्षरानी है, मुड़े पर आइ गएन है। कहिन कि ये बनवारी नहीं है, लाओ तनी झाड़ू पोछा करवाइ लियो, जालम वाला छोड़वाइ लियो। देखो दुआरी पर एतना घास जमी है, लेकिन उ दहिजरी पूत तनिको भर हमार बात नाहीं सुनिस है, और ना इग्नोर किहिस है। ई नाहीं कहिस है कि आखिर में जब हमरे मेहररुआ होए, अकेले फैहात परेशान है, तो लो एक काम करवाइ ली, हाथ बटवाइ ली, एतना ले नाहीं सोचिस है। वहीं गजरिया के घर में सूता है जाए के। हैं? बताओ, आखिर केतना दुख के बात। बड़की जीजी, अकेले यही में घास छुलत छुलत, छुलत छुलत हमार एकदम से कमरी टूट गई, लेकिन तनिको ओकरे दिमाग में नाई फैला कि तनिको दिमाग में फैल जाए। हैं? बताओ, केकरे घर के मरद ऐसन है जवन एक ठो अरहवा नाई घुसकावत होई, यही लंग से वही लंग नाई करत होई? बताओ हमें। अरे काव कही हो ललका बहिनी, उहै हाल वहै मुसीबत हमरी कपारे पा बाझी है, त हम कवन बात कही तोहन से? आय, कवन बात कही बताओ हमें, जब वहै हाल वहै मुसीबत बाझी है। तोहार त चलो ठीकै है कि एक ठो देवरनिया है, आ हमरे के है, हमही के कुल अकेले सरगा से मरगा दिया खाए के है। लेकिन देखो, भिनहवे उठेन है, बूढ़ा वहीं चौकी पर बैठी है दुआरी पर, ओकरे बाद में कुल झाड़ू पोछा किहन है, बनायन है। हम कहे नाहीं है जाए देखी ललका बहिनी जइहैं, तो चली दुई बोझ लकड़िया एक बोझ काट लाई, ओकरे बाद में फिर नाहीं है हमहू झाड़ू बहारू कई देई, झाड़ू बहारू कई के हमहू छुट्टी पाई जाई, लीपे पोते के है। अरे यतनी ही गोबर गाजन है, गोबर माटी के पलियावा बनायन है, ओकरे बाद में पानी मिलाए के गोज दिहन है। कहन कि बूढ़ा तू एकर रखवारी किहा किहो, हम जाई एक बोझ लकड़ी काट लाई। तब वह तुमसे मिले आयन रहा कि चलो नाहीं है एक बोझ लकड़ी काट लावा जाए, यहमें कवन बुराई है, हैं? नहीं तो वहाँ दीपावली में किया जाई चोरी करे, नहीं तो साल भर के तिवहारी है, वही बीचे में सभे कहे लगे कि देखो यह कुल अमावस्या जगावत ही, अमावस्या जगावत ही, तो आदत लाग रही कि चलो चोरिया करे। तो वैसन कुछ करो कि नाहीं है, चलो आज एक बोझ लकड़ी काट लावा जाए जंगलवा महकी। हाँ बड़की जीजी, कहे न रहा कि जाबै जंगलिया महकी एक बोझ लकड़ी काट लइबै, लेकिन सुने न है कि आज हमरे छोटका आवत ही घरे, त भाई घर छोड़ के जाइब नाई ठीक परत है, और आ जइहें त अपन नाई है सबके तनी निकर जाब, नाई तनी लेट लपेट होइ जाई। तो जाओ तू हंसिया इकट्ठा कइ लिया और रसरिया लइ लिहो, अब आओ घरा से, तब ले हम बैठ के अपन नाई है का देखो केतनी घास परी है, ले जाई तनी गड़हवा में फेंक देई जीजी, बहुत परेशान होइ जाए के परत है। जाए रहे ललका बहिनी, इ त जूना अबियर होइ जाई। आ जंगली में जाए के है, देखत ही एतना बन भेड़िया उधियान है, हैं? आ जा कहूँ वही में धइ लिहिन तब त बड़ी बेहाल होइ जाई, अमौसिया अमौसिया रहि जाई। तो सौकेरे चलो, सौकेरे निपट के भाग आवा जाए वहाँ से। अरे दादा, ई दुनहा जनी मिलके रे, केकर बुराई करत हिउ, केकर हिनाई बतवात हिउ हो? आय जेठानी, होबू और केहू दूसरे के बुराई नाहीं करे जाबू। अरे देवरानी, नाहीं जानत हियो, यहाँ आइन रहा बड़की जीजी, कहत रहिन कि या ललिका, देखो बिहाने अमावस परिया है, तब जब अमावस परिया आए जाई, कुल झारे बहारे का है, घर के लिपाई पोताई करे के है, तो लकड़ी पथरी के जरूरत रहबे नहीं करी, के जाई काम छोड़ के जंगले मा। तो यह आए रही, कहत रही कि या ललका, नाहीं है, चलो एक बोझ लकड़ी काट लावा जाए। तो यह बतुआत रहे ना, और का कहा जाई। और बतावा, कैसे पहुँचियो? कौनो दुख परेशानी तकलीफ तो नाहीं भई है? नहीं, नहीं बड़की जेठानी, दुख तकलीफ नाहीं भई है। यह रहा कि लड़का आवत रहन त रहिया मा लैट्रिन करे खातिर वैस रहा, तो नाहीं कइ पाइस रहा, यही के नाता वही पन्निया मा लैट्रिन करवा दिहे रहन, तो ले जाए के ओका लैट्रिनिया तनी घुरवा पर फेंक दिहाओ। अरे छोटकी, यहमें कवन बड़ी बात है? तो नाहीं है, सथवा मा तुहू चली चलू, ओकरे बाद ना चल के फेंक दिया जाई दुनो जनी मिल के। हाँ, काहे नाहीं? हे जीजी, लेकिन काव कही, हमरे बड़ी घिना लागत है। पैदा किहन तब नाहीं, चुम्मा चाटे के नाहीं, लेकिन लैट्रिन सैट्रिन साफ करे खातिर हमरे बहुत ही घिना लागत है। जीजी, तो नाहीं है, तू ही बहा दिहो। का करबू, आखिर कमो नाहीं करबू तो सतियारे में बैठी रहबू, तो यह कुल कइ डारू। अरे बड़की जीजी, कब जाबू हो लकड़िया काटे खातिर? हमहू चली चली जंगलवा में तनी काट लाई एक बोझ लकड़ी, आखिर सझवा के का बनाइबे? देख लिही ललिका, देख लिया, तोहार देवरानी पहुँचते के लड़का के कनिया में लादे लादे बैग अटैची धरबे नहीं किहे बा। ओकरे बाद में कहती है कि चलो हमरे जंगला में लकड़ी काट लावा जाए। तो चलो तीनों जनी मिलके ओकरे बाद में जंगली में लकड़ी काट लावा जाए। ओ बड़की जीजी, अरे पूरी जंगलवा के बिचवा में पहुँच गई है, लेकिन देखो कहूँ लकड़ी देखात नाहीं है। है पेड़वा जवन देखात नाहीं है, यही पेड़वा पर चढ़ी जाओ। ओकरे बाद में जवन हुआ तो झूर हुआ तवन काट कर गिराई दियो। ओकरे बाद में घरे पहुँच जाई तो घाम इतनी चटाका होते है, फैला दिया जाई तो सुखाई जाई, समझियो? जाए रहा दखिनाही बहिनी, हमरी तो पेड़ पे चढ़े खातिर अउतई नाहीं है। हम जनते नाहीं रहेन, माई दादा हमार बतइबे नाहीं किहिन कि मोटकी बड़की जीजी ऐसे तू पेड़ पर चढ़ेव। तो ललका बहिनी तू ही चढ़ी जाओ हो, भगहिया बांध लियो, ओकरे बाद मा लइके हंसियावा और चढ़ जाओ पेड़वा पर, खटर खटर काट के गिराई दियो। आ हमरे नीचवा लकड़िया के बोझवा बांधी थन, छिनगाई काट के। हाँ, हाँ, बड़की जीजी, हम पातर दूबर हई ना, हम ही चढ़ी जाइत हन, तोहरे पचन के बहुत डर लागत है। काव कही बड़की जेठानी, डर तो हमरे लागत है, लेकिन पेटवा खातिर दुनियावा इलाकवा से भेंट करे के परत है, वैसे थोड़ा ना होई जाती है, तो चढ़ब दियार ना करौ। अरे ललका जीजी, कौने लंग से तू चढ़त हिउ हो? अरे तनी सर्रा मार के चढ़ा, सर्रा, सर्रा मार के जब चढ़बू त चढ़ जाबू। देखत ही सर्रहा पेड़ है, त बड़ी मेहनत करे के परत है चढ़ाई मा। तब चढ़ जाओ सर्रा मार के, गिरा दियो खट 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 काट के। आई बाबा माई परे जाए दादा, डर के नाता हमार कुल कुल हाल होती है, और तोहरे पचन कहते ही सर्रा मार के चढ़ाओ, हाँ? अभी देखो एक्को बोझ लकड़ी नाहीं काट पाएन है। अरे बड़की जीजी, कई बोझ पुरियाई गवा हो लकड़िया? हमार तो यहाँ पसीना पोछत पोछत के एकदम से गाल कट गवा है। अब हमरी बस की बात नाहीं है लकड़ी काटे खातिर। बताओ, तीन बोझिया पुरियाई गई है कि नाहीं पुरियानी है? ललका बहिनी, बस आधा बोझली और काट लिया, ओकरे बाद मा आराम से चुप्पी मार के उतर जाओ, चलो घरे। अरे बड़की जीजी, जैसे लागत है खूंखरिया बानर कहूँ बोलत है हो, हमें तो वैसने जान परत है। देखो चाहे कैसन दहाड़ मारत है। ललकी रे, या ललकी, अरे दादा कुछ सुने है? सुने रही दादा कि खूंखरिया बानर उधियान है, लेकिन तोहरे पचन हमें नाय बताई, नाय बताई। भागो वहाँ से उतर के, नहीं तो अब्बे कुल कुल हाल होई जाई। उतरो। जाए रहा दादा, अब या लुआ पीते भवा। कहे न रहा कि बड़की जीजी रहा जो ना जाओ, अरे दीपावली मा लकड़ी पात काटे, लेकिन मानी नाई रहा कि मानी हुए, तब से पिंड खाए रही। आ दादा, तोहरे कवन मेर के चलत ही बपई, जैसे लागत है तोहरे पतन का रहिया नाई बराती है। मने देखत ही के दू दू मिला पिठुआया है, हैं? नहीं भागियो, तनी जल्दी बढ़ाओ हो ललका परगवा, जल्दी बढ़ाओ दादा। काव हमरे जनवा के पीछे परवाए ही। अरे बड़की जीजी, जैसे रहिए नाई बराती है, बीरबल के खिचड़ी होइगा है दादा, का करबै करी? कवन मेर के भागी? ये त हिजड़ी पूते हमरहिन के पिठुआवे जानिन रहा, अब केहू नाई पिठुआवे जानिन रहा। बाप रे बाप, धई लिहिस लागत है बड़की जीजी का। अरे हमारे भैया, बड़ी तेज डहारत है दादा, बहुत तेज डहारत है। भागो बड़की जीजी, तनी भागो बाप, कौनो वरिया से भागो उखड़े माखड़, नहीं तो वैसे बा तकते रही जाबो तो हिजड़ी पूते पकड़िहैं एकदम नोच लिहैं। ई नहीं कहिहैं कि जाती ही वन्हरे रस्तवा तो छोड़ देई बपई रे दादा, केहू रहिया मा देखातौ नाई है। ए बाबू भैया, केहू गोहारी दौड़ जाओ। अरे खंखुरिया बानर निकरा है जंगलवा मा दादा, केहू निकर जाओ ए बाबू भैया बहिनी। अरे भतार काटव के बिटिया लोग, हसियावा लिहे ही तो हसियावा से मार के बहाई के मार नाई पावत हियो। बस ये पे गोड़ा के गोड़ा नसिया कट जाए त हिजड़ी पूतन के, तब छोड़ के भागिहैं। आय, तोहरे पछा नहीं, हमें मरबाओ, आज मराए ढरबाओ ये खंखुरिया बानर से, आज हमें जिंदा नाई छोड़बाओ। जाए रहा बड़की जीजी, डर के नाता यहाँ हिम्मत हारत है, तो कहती हूँ हसियावा बहाई के मारो। हे दादा, हम नाई मार पाइब हमार बपई। बलाइत हन केहू गुहरिया मा ना दौड़त है कि केहू गुहारी मा दौड़ जाए। या क्या कहे, दू दू ठू निकरे हैं वो बड़का बड़का जैसा भैंसा है रे हमार बपई, देखे मा गजबै डर लागत है। जब कौनो बात होई गए ललका दखिनाही, तो फिर ई तोहरे पचन का हम जिंदगी मा नाई बलाइब कि जिंदगी मा बलाई लियई, इतना जान लिहौ। हसिया लिहा है, हमार हसिया छूट गए राही मा, तो तोहरे पचन का मारे के नाई चाही, हैं? बताओ हमें। आहि रे मोरी मैया, अरे ललकी, दखिनहिया रे, अरे बचा ले दादा हो, हमरे बोझवा पे कूद कर बैठ गवा है एक मिला। आहि रे हमार बपई, मर गए ने ललकी, ललकी रे, दखिनहिया, अरे काहे ने तोरे घूम के ताकत ही रे भतरा काटियो, हम नहीं जानत रहन कि तोरे इतना मतलबी होई गई है। आहि रे मोरी मैया, लागत है, लागत है बड़की जीजी गई काम से, धई लिहे हैं खुंखुरिया बानर। जब तीन तीन ठो पहुँच गई हैं, तब आखिर काहे खाती बचाई दी हैं सही सलामत मा। अरे हमार माई रे दादा, अखिया हमार फूट गए रे हे ललकी भतार काटी, दहिजरी पुतवा क ननियावा, भतार काटी बिटियावा, अरे तनी घूम ले पिछवा मुँह कई के रे, घूम ले, घूम ले, काहे खाती हमार जनवा नचावत है रे हे भतार काटी। बड़की जीजी देखो, धई लिहे है तुहें खंखुरिया बानर। अब हम आपन जान नाई जाबे जोखिम मा डारे, समझियो? हम जाइत हन आपन रास्ता पकड़े, तब हम पलट के ताकब नाही, चाहे तू मर जाओ आ चाहे जिंदा रहो। हाँ, हाँ जेठानी, तू सही कहत हियो, जही के घर मा खाना खाओ, वही के घर बिगाड़ो, ऐसा नहीं होए के चाही। ये केतना बढ़िया राय तू सिखाए दिहु है हमरे दुनहु जन का। आय बड़की जीजी। देख लियो बाबू भैया, देख लियो, तोहरे पचन देख लियो, एतना हिताई मा तिताई कई दिहे है ललकी। आय, बानर तो यहाँ नोच नोच के हमें बनरे बनाए दिहे है, लेकिन एन्हरे दुनहु मिली हसिया लिहे हैं भतार काटिन, एतनी मतलबी होई गई हैं। ई नहीं कहती हैं कि घूम के लाऊ है, बोझवा उठाए के मुड़वा पर पटक दिया, या पता हिजरी पूते छोड़ छोड़ भाग ली हैं, एतना नहीं सोचत ही। अरे हमार बपई रे दादा, हे बाबू भैया बहिनी अम्मा काकी दीदी लोग, केहू भी अगर देखेउ वीडियोवा तो आई के एन्हरन से हमार जनवा बचाए दिहो महतारी। हम सबसे हाथ जोड़ित हन, माफी मांगित हन, अब हम जंगले मा लकड़ी तूरे नाई जाबै। बहुत लब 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 करत रही। हे ललका दखिनाही, हे ललका दखिनाही, चलो जंगलिया मा लकड़ी काट लावा जाए। अब आज जब खुंखुरिया बानर धई लिहिस, तब केका बलैबो गोहारी? वहै ललका तोहार जीवन साथी रहिन, वहै आज धोखा दइ दिहिन है तुहैं। देख लियो, एतनी मतलबी कि मैं पलट के ताकी नाई है कि पलट के ताक दियाई। ए बाबू, भैया, बहिनी, अम्मा, काकी लोग, कम से कम अब हमार जनवा बख्शवाए दियो। बिहाने पर दीपावली है, बताओ आखिर हमरी घरा मा हम अकेले पर जाइत हन, के हमरी घरा का साफ सफाई करवाई? केहू सहारा नहीं बनी, सास यही तो दगेबाज ही, ओके कौनो काम के पता ही लता नहीं रहती है। तो छोड़ाए दियो ए बाबू भैया, केहू गोहारी दौड़ जाओ, हमार जनवा छोड़ दिया। हट, हट, हट। अहिरिया हमार ददाई, ई तो बहुत कस के दहाड़त है बप्पा, ई लागत है कि जिंदे लील जाई हमरे पचन का। भागो जीजी, लकड़िया फेंको, भागो यहाँ से जनवा बचाई के रे दादा। अभी अखिया खाली गवा है, गलवा खाली कटा है, अब की औरो कुछ कट जाई दादा, भागो यहाँ से भागो। काव कही दखिनही बहिनी, काव कही वहमे हम, जब ई अखिया दिदवा फोड़ दिहे बाई, देखाते नाई है कहूँ, त हम कौने लंगिया जाई? केकरे वरिया पहुँची कि हमहूँ जंगलवा महकी निकर जाई? मने बताओ, एक मिला दहिजरी पुतवा कुंटल भर के है, देखो कैसन बोझवा पकड़े बैठा है बोझवा पे। ई नाई कहती है कि बोझवा छोड़ देई, हम बोझवा पकड़ के भाग जाई, लेकिन तनिको नाई सोचत है दहिजरी पुतवा कि सोच जाए। देख ले बाबू भैया, बड़की जीजी का आज धइ लिहे है खंखुरिया बानर। खंखुरिया बानर के तो नाम सुने होबो कि केतना जल्लाद होत हैं। तो आज एक नहीं तीन तीन मिला हमरे तीनों जन के पीछा किहे हैं। देखो केकर जान सही सलामत घरे पहुँचत है और केकर नहीं पहुँचत है। तो तोहरे पचन कमेंट में पूछो तो हम बताई देबे, काहे कि बड़का जीजी के बुरा हाल में चलत है और तो दुइ जनी अभी सेफे में बचा हन। हाँ भैया, वीडियो अच्छा लाग भई तो एक लाइक कर दियो, सब्सक्राइब करे में ना भूल्यो।